जिज्जी, ई बड़की जिज्जी कहाँ धावे जात है? देखन, हमरन के देखी नाई का? हाँ, लागत बा कौनो कमवे जात ही मोटकी पतोहिया, नाई आवत जरूर है बैठत। अरे बड़की जिज्जी, कहाँ जात है धावे? तोहरन के ई आदत हमें तनको नीक नाई लागत, जो केउ पीछे से टोक दियत है। जात रहन बहुत जरूरी काम से, बैठब नाई, जाए दे, हमें बहुत लेट हुअत बाटे। आ हमें का पता तू बहुत जरूरी काम से जाती हो, हमार जियरा कहिस कि मानो आए हो बूढ़ा के लगा बैठे, तो ई मारे बोल दिहन। अच्छा तब जाओ बड़की जिज्जी, जाओ दादा। अरे ललका जिज्जी, ई बड़की जिज्जी आज केसस कौने मेर के बोली बतुआनी, कुछ समझ में आए नाई। लागत बा कुछ राजनीतिये बाय बड़की जिज्जी के, कि नाई ललका जिज्जी, तुहें का लागत बा? अरे दुलहिनिया, केहू घर का राजनीति का करे लिया जाए? कोई कौनो कामे गई हुई है, का करबा? बैठो तोहरे सब बोला बतुआ, जहाँ आही दुनियादारी से नाई रखे के चाही मतलब। बहुत ज्यादा केहू बीच में पड़बो ना, त परेशान रहबा। और बताओ बच्चा, का बनायू खाई सब जनी? सही कहत हिउ अम्मा, बहुत ज्यादा केहू बीच में नाई पड़े लायक बा। देखतिउ नाई केतना नीक से बोले ना, केस टेढ़े बोल के चली गई, न जनी कौने कामे जात रही हैं। अरे अम्मा, अब काव कही, बीच में परे के परत है। जाए दियो, हटाओ, कौनो बात नहीं। रही बात बनावे खाए, त बनाएन खाएन जौन मन करत रहा महतारी, अब काव कही। अच्छा हे ललका जिज्जी, तू बैठो ना, हम जाई तो हमें बहुत जरूरी काम याद आई गए। उ हमरे लारिन धनिया मिर्चा ना, तो घुमा फैलाए नाई रहन, तो जाई फैलाए आई, अब हम आई बाद में, ठीक बाटे? जाओ बहिनी, जाओ, जाओ फैलाए आओ, का करी। अरे ललका जिज्जी, गुस्साओ ना, जाई फैलाए आई, मशीनिया दिए बाटा पीसे के, तब बिना झुरवाए पिसावे लायक नाई रहत है। ठीक बा, अब्बे आइत बाटे। जाओ, जाओ दुलहिन, जाओ। अरे पनवाड़ी काका, एक ठो हमें दे हमार वाला उ, जौन खाई था हम। अच्छा, तो ई राजनीति है, मानो गुटखा पान खात ही का बड़की जिज्जी। आज तो पता निकाल ली है दखिनाहा। दे दो पनवाड़ी काका, बहुत देर होत बाटे, बहुत चुप्पे गुप्पे में आयन है घरा से। दुई ठू दिहो कमला पसंद बा ना। आ सुनो, आज 10 रुपया लाए है ना, काल आई बा ने, तो ऊ के 10 रुपया दे दिया बा, तो एक ठू दे दियो ना हुए, नहीं दुई दे दियो, दुई दे दियो। आ एक ठू सझवा खाई लेबे, एक ठू जुनिया खाई लेबे। अच्छा, अच्छा, दुलहिन दियाइत बाटे, तो दुई ठू दे दीत बा, कमला पसंद हवा। हाँ पनवाड़ी काका, दुई ठू दे दियो। आ याद रख्यो, कभो केहू पूछी उछी तो बतायो ना। इही नाते तोहरे दुकानी पे एक कोस के लामे आई थे दौड़ के कि हमार पनवाड़ी काका केहू से नाई कही है। आज इतना दिन से खाई थे पनवाड़ी काका, कही थे केहू जान नाई पाए, तोहरे हमरे बीच में रहा और केहू जान नाई पाए। अरे पतोहिया, निश्चिंत रहा, हमें कौन गर्ज पड़ी बाटे केहू से कहे सुने के। ले जा, ले जा बच्चा। यही नाते तो तोहरे दुकनिया प आई था पनवाड़ी काका। याद रख्यो पनवाड़ी काका, केहू जान ना पावे, खास कई के दखिनहिया। अरे उ भतार काटी, तू नाई जानते पनवाड़ी काका, आवत रहन टोक दिहिस भतार काटी। कहाँ जात ही बड़की जिज्जी? वैसे तो हम कौनो बात नाई बताइस। अब ख्याल रख्यो काका, कहूँ जान जाई ना तो हमरे झिनको बप्पा से कहि देई। खैर उन्हें डराइत नाई है, लेकिन खुदो करे लागत है। इही नाते ना पनवाड़ी काका। अरे बच्चा, हमें केहू से कहे सुने के जरूरी नाई बाटे। अच्छा, भतार काटो जिज्जी, तू इतना चालबाज हियो, चारों ओर हमार बदनामी कराए रहत हो। भैया बाबू लोग, आज तक के हम इनके कौनो शिकवा शिकायत नाई किहन है बड़े जने से। हमेशा इनके गलती पे पर्दा डालन है। ये कुलवर भतार काटो हमार बेइज्जती करत ही। रही जाओ, आज बड़े जने के लहाई दीत बा हमहू। तो हमार नाव तू जौन बेसु किहे हयू, आज हम सही कहि दियब। जाइत है भैया बाबू लोग, जाइत बा। बड़े जने आज कहि कहि छोड़ब कि जौन जिजिल्ला हई मोटकल्ला, देखो कमला पसंद खाती ही। अरे दखिनाहा, ई कैसा सा हाफत डाफत है दादा? का बात है हो दखिनाहा? अरे बड़े जने, तू भला अपने घरा काहे नाई रहते हो? तुहें अगर हियरे क हुए तो पता लागे इनके घरे, उनके घरे, सबके घरे हियरो, तब कौनो घरे तू भेटाते हो। हाँ? यहाँ का करत हो पुरबहा हिया? अरे दखिनाहा, खायन पियन तो हम कहन चली तनी भर यहीं बैठी उठी। मोटकी जनते हू खाइस पीस अब सोवत होई टर्राई कर, तो तो वहाँ का करी, हमार अकेले जियरा नाहीं लागत रहा, तो भागी आएन। बताओ, का काम बा दखिनाहा? इहै तो तोहार गलती बा बड़े जने, तू बड़की जिज्जी का अकेले छोड़ दियत हई, तो बड़की जिज्जी अकेल सुन के, देख के घुसुक लियत ही घर छोड़ के, और तू जानत हो सूतत ही बड़की जिज्जी, तुहे नाहीं पता बा काव काव करत ही बड़की जिज्जी। का बात करत ही दखिनाहा? का बात है? कौनो गहरी बात है का दखिनाहा? अरे बड़े जने, बड़की जिज्जी आज देखन है पनवाड़ी काका के दुकानी पे कमला पसंद खरीद के आ फाकत रही। अरे राम जाने बड़े जने, 10-12 पुड़िया लिही हैं आ बिलौजी में धई लिही हैं आ वही बगिया क ओर गई हैं। हम तो कहन लाओ बताई दी बड़े जने के। अगर झूठ निकला दखिनाहा, तो जान लियो बहुत बुराई होई जाई। हाँ, हमें आज तक के पता नाहीं चला हमरे मटका ई कुल खात पियत ही। गऊ किरिया बड़े जने, गऊ किरिया, कवन कहो कवन किरिया खाई लेई। बड़की जिज्जी गई हैं लइके, और जनते हो नाई, उधारो लियत ही, नगदो लियत ही। अब पनवाड़ी काका से कही हैं कि हमरे जान ना पावे। अरे बड़े जने, तू कौन मेर के मनई हो? बड़की जिज्जी के आदत तू नाई पकड़ पउत्यो। अब ई इल्लत पाले हई बड़की जिज्जी। हम्मे तो बड़की जिज्जी के बड़ा फिकर है, यही मारे हम दौरी चली आएन, तुहें जनाई दिहन। लेकिन हे बड़े जने, कान खोल के सुन लियो, बड़की जिज्जी खबर ना लागे कि दखिनाहा तुहें तक पहुँचाई है, नाई तो जान लियो कि हाँ, पूत भतार हमार कुल नेउतिहैं। अच्छा, यतना मटल्ला चालबाज ही, अमल पाले हैं, 10 रुपया पुड़िया, उहो कमला पसंद। अरे आसकी पासकी खाती तो कहित अच्छा चलो चले भरे खाए। बताओ रे हाल, सुबियरे हरामिन से कहन, दई दे 10 रुपया जाई दाढ़ी बनवाए लाई, और कहिस हमरे रामो राम नाई बाटे, जुरते किरिया कसम खाई लिहिस। देखियो दखिनाहा, जौन मेहरारू मर्दे से चोरी करत ही, तौने का हाल करे बताओ, अब तू ही बताओ। यह जियरा कहत हई, निचवा से लइके ऊपरा तक के काटि के धई दी देहिया। अब ई कुल हम नाई जानित है बड़े जने, अब हम जाइत बा, अब तू जानो तोहार काम जाने, हम तो चलेन अपने घरे। बहुत नीक किहू दखिनाहा, बहुत नीक किहू। चलित बाय, देखित बाय का करत ही बगिया मा। अच्छा, यहाँ बैठी ही मोटल्ला। चलो तू खाओ, आज बैठित है हमहू यहाँ। देखित बा तू कौलिक भर यहाँ बैठ के अकेले अकेले कमला पसंद तू खाबू। हम्मे तो कहिहैं कि ई ना करो, ऊ ना करो, अब अपना देखो, बैठ के कमला पसंद फाकत हैं। बताओ रे हाल, कहियो होली वोली के काध कुल्ला पी लिहे रहन, वही खरती मोटल्ली हमें मारिस, बेइज्जत कइ ढारिस। अब अपना देखो का करत हैं। कमला पसंदवा के हमरे महकिया बहुत बढ़िया लागत है। यह मना करत है केतना एका सूंघ लेई। खाए तो मारो गोली, यह मना कहल ऐसे सूंघा करी, सूंघा करी, ई मनवे नाई भरत है। वाह, क्या महक है! जरे जाए जैसे खाना खाओ, ओकरे बाद अगर कमला पसंद ना मिल जाए खाए, तो जान लियो कि जान परान एकदम लाग रहत है यही मा। दादा, कब से अगोरत रहन कि हमरे ई एक जना घुसकाए तब हम जाई। अगर वह ना घुसुकते तो हम यहाँ आए ना पाई। अब एक्स्ट्रा हम लइका कमला पसंद धरे रहा करब मुड़वाड़ी कुड़वाड़ी लुकवाई के, और जब हमरे अमल लागी तो हम चुप्पे से खाई लिया करबे। अब अगोरे के ना रहे, जरे जाए रखे रहन एक्स्ट्रावा, लेकिन ओराई गए। खाओ तू खाओ, आज देखित है तू कौलिक भर यहाँ बैठ के कमला पसंद मकुरैबू। चलो भैया, चली अब अपने घरे, नाई जो कहूँ आई जइहैं और हम्मे नाई पइहैं, तब बरहो बात पूछिहैं, कहाँ गए रहिउ, काव करे गए रहिउ, कैसे काव, अरे दुनिया का नौटंकी। अपना तो कुछ करे धरे के नाई है, यहर वहर छु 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 करिहैं, और जो कहूँ हम डोली जाब, तो दुनिया खद्दो करिहैं। लाओ उनके जाए से पहिले पहुँच जाई घरे। अरे राम रे राम, हाय रे मोरी मैया, तू यहाँ का करत बाट्यो? आ? ई सवलिया तो हम्मे पूछे के चाही कि तू यहाँ का करत हयू? आ? अरे हम घर से घुसकेन का तो तू यहाँ बगियवा का करे चली आए रहिउ? कौन काम लाग रहा ई दुपहरिया मा? अरे झिनकुआ के बापा, गुस्साओ ना। अरे हमार घर अकेले जब रहेन ना, त बड़े तेज हमरे गरमी लाग, त हम कहन ला चली वही अमवा बगिया में तनी भर जुड़ाई लेई, त इहे चली आए। हन जुड़ाए। काहे, का करे हियरत रहे हो? अब्बे उठाई डंडवा और काट के देहिया धई दियब। सीध कायदे से बताए जो का करे आए रहिउ। हम तोहार गलती तोहरे मुँहे सुने चाहित बा, हम्मे ना बतावे के पड़े। का कहे? उठाई डंडवा काट के धई दिया? आखिर काहे काट के धई दिया बा? कौन गुनाह चोरी कई दिहा? तू आयो है जाई जा लिए, आ रहन हवा खाए। जानियो, ज्यादा बोले ना, बताए दीत बाटा। अपना तो यहाँ वहाँ छटके लो, यह गल्ली वह गल्ली वन के घरे, हाँ? हम घनो में से कई बार बगियों नाई टहरे घूमे, यतना तू हमार दुश्वार कई दिहे हो जियब। कान खोल के सुन ले झिनकुक बप्पा, यतना हुकुम नाई चली तुहार हमरे ऊपर, जानो कि नाई? करित बा, खाइत बा, जांगर पियरित बाटे। अक्को काम करते धरते नाई, यहाँ वहाँ खाली छुछुआए कहि दियो, आ हुकुम लगावे कहि दियो, आ आए न जाए जा लिए। एक ठो पंखा नाई लाए के घर में धइ पावत है, इतना तेज गर्मी हुअत है। लाए के सीध कायदे से एक ठो पंखा चाहे कूलर धइ दियो, ओकरे बाद हम घर छोड़ के कहूँ घुसकब नाई। और जौलिक नाई धरबो लाई के, तौलिक ऐसे यहाँ वहाँ टहरब घूमब, अब पूछे ना हमसे। ई बताओ, ई हवा खाए आए रहिउ कि ई कमला पसंद खाए आए रहिउ? आय? हमसे छिपाए पइबू कौनो चीज तू बनवारी से? आय? तोहरे कमला पसंद खाए के रुपया बाटे और 10 रुपया सुबियरे मांगेन दइ दो, दाढ़ी बनवाई लेई, तब तो तोहरे नाई निकरा, दुनिया भरे किरियवे कसम खाए लागी। और कमला पसंदवा खरीदे दाई तोहरे कहाँ से रुपया आई गए? आय? कहाँ से आई गए? का कहे? मने 10 रुपया हम देई त तू दाढ़ी बनवाउते? जा धसे ना चुल्लू भर पानी मा। बताओ रे हाल, 10 ठो रुपया देई त ये दाढ़ी बनवाउते। और रही बात कमला पसंदवा के, जाने प्रधान भैया जात रहे तो दुई ठो दई दिए हैं। जाने हम खाए तो आई त नहीं, ई तो यही परा रहा तो उठाए के हम सूंघे लागेन है। कान खोल के सुन लियो, ज्यादा तो तिड़िकबाजी हमसे किहो ना, मने हमें तू कमला पसंद खवावत है, राजगद्दी बैठाए है कि लियो कमला पसंद खाओ कूचो, अतना तो तोहार करतूतिये बाटे। अगर हम कमला पसंद खाए लागब ना, तो तू मिट जाबो, बिलाई जाबो। जौन आज बनाए जनाए हैं ना, हमार देनी हो, हमार। जा, जा, हमरे आँखी के सामने से डोली जा, नाई अब्बा बहुत अनरथ होइ जाई। रहि जा, तोहार चोरी तोहरे गोइया लोग से ना उगलुआयन, तब तू कहो, तू हम्मे झूठ साबित करत हो, झूठ। अब्बे रहि जाओ, रहि जाओ, अब्बे तोहार मुँहा फोड़ दियब हम। जैसे बाघिन खड़ी ही बाघिन, चोरी ऊपर से सीना जोरी, देखत है, एकरे तनको हया लाज नाई बा, ना दीदम डर बाटे, केस लाल पियर होई के खड़ी हई। कौन भतार काटी हमार फुरवा साथी कराई? कौन भतार काटी? आ? तेका हम कच्चे खाई ले, तेकर पूत बिटिया हम गाड़ दियई। जानेउ कि नाई? तोहरे मुँहे हम नाई लागब, अब हम चलित बा घरे, तू आओ घरे तब तुहे बताइत बाटे। लागत बा वन्हने तीनों भतार काटिन कहीं हैं। अच्छा, रहि जा भतार काटो लोग, तोहरो सब कहियो अइबू ऊँट पहाड़ के नीचे, तब बताई तोहरन के। अब तो चलित बा घरे, देखित बा का हुअत बाटे।